एक पानी में डाक देखा, देखा था पंचर। अच्छा, पानी में डाक देखा के बा? और को? देखा था। यार, एकदम तू पगलई है का? हमार कहा के मतलब, हमें हवा भर तब पानी में चेक करा। अच्छा, हवा भर चेक करे के बा। और का? हे भगवान, अरे मिस्त्री, तू रहा, हमार पंचर वंचर बना, हम लेके चला जा दूसरा दुकान बनवा लिए। सारे के कौनो मिली पंचर बनावत नहीं बाटन साइकिल के। का बताई, हमका लागत बा अगवा कौनो में दुकान खोल ली नहीं है साइकिल वाला, तबही ना आवत है हमरे पास कौनो मिली। सही कहा गा बा, जब तक ढंग से काम चले ना, तब तक भर पेट खाए के मिले ना। बात तो सही है। सारे जवन जवन जमाना चलत बा कि साइकिल तो छोड़ दा, साइकिल ज्यादा गाड़ी में चलत बाटेन। हुआं तो लवंडन चलते रहे, लवंडियों लइके चले लिया कि गाड़ी। का बताई, वो लवंडियों छोड़ा, जो सारे बुढ़ैन है, लेमराहन, जेकरे गोड़े में जीवे ही नहीं आइने, एन्ने में गाड़ी भर भर लइके उड़त रहत हैं, बुढ़िया हो। साइकिल कौनो इज्जत ही नहीं आइने, पहले जमाना भल रहा। ई मिस्त्रियो पता ना कैसे हमार ट्यूब बनवत रोजे पंचर भा रहत है। सारे एक साल भर के धंधा बनाइ लिहन पंचर बनवे वाली, अगर आज ठीक से ना बनाए ना तो उनका बतौबो करब। मिस्त्री पागल कहनी के यहाँ के सारा रोज रोज हमारे सुलगाए रहत है, ट्यूब निकाल के लावत है, दूसरे के साइकिल मांग के लावत है। परेशानी वाला बात न हो, कहे नट कसाए दे है। अब चली हमन हम नट कसाई, पता ना कितना ढील करे रहत हैं दौड़े दौड़े। आज मिस्त्री मिले बंका। वही रिमर के टेढ़ रहा, तो सोच कई कि अच्छा खासा पैसा कमाए लिए। ना जाने दिन पैसे ना कमान रहित ना, तब घरे जाइती, माँ मेहरारू में मारत मारत घरे से निकाल देते। आज अच्छा खासा पैसा कमा गया, तो लात ना खाब घरे। का भाई, साइकिल पंचर बनवत है? नाही, मनई के पंचर बनाई थी। मैं देखात ना है, सब कुछ सामान रखा बा साइकिल वाले तब। अरे के, अच्छा, तोरा साइकिल का भा बा? यार, हमार साइकिल के बहुत तेज बुखार भा बा, देखा जरत बा। हम में बेचारे के लौटा वही। साइकिल के बुखार हो लिया यार, एकदम पगलई है का? का भा यार? तब घामे से लगबे तो लोहा है, तब जरबे करे हो। हाँ यार, सही कहत है, घामों में सौते ही तबे जरते ही भी है। हम तो जानी बुखार हो गया, हम तो डराई गए ही। डराई गए है। अच्छा, मैं साइकिल नट यार ढीले आना है, नौका कसते, बाकी ट्यूब पंचर हो गया भाई, एक बनाई दिया। ठीक है, ला खड़ी करा वहाँ साइकिल ये। सर, पहले नटा कसबे कि पहले ट्यूब बनोगे? हाँ, नट कसब, ला उसको खड़ा करा। ना कसा? कसा ते? लावा पहले ओकर नटा कस ली, ओकरी बाद ओकर कसब हम। नहीं, नहीं, हम ओकर ना पूरा नट ना कसब अपना नई नई रिंच से। सारे एस साइज कमाए धमाए चलता ही नहीं ने। चलिए अपन रिंच तोड़ी हम, पैसे धरे ना आई के नई नई खरीद लेब हम। लावा दतवा से कसते, दांत टूट गया, नई लगवा लेब हम। यार मिस्त्री एकदम पगलई है का? का के दतवा ला कसत है? का हुआ? रिंच ना ने तोरे? रिंच बा हमरे पास, लेकिन टूट गया तो देबे तू? दतवा टूट गया ठीक रहे, कौनो बात ना, हम खरीद लेता। तू यार एकदम अनपढ़ मिस्त्री है, कितना जानकारी होत ना तो कितने और होते हैं। वही रिंची ला कसा शांति सामान आटा समझा, पैसे बचाव जुटे हैं। टूट गए, टूट गए, कसा? कसा तो है। यार, ताए नटा कसा होता ही नहीं ने। कसा? उल्टा रिंच चलावत और नट कसा है? वो बनाया है, सीधे चलावा। उल्टा रिंच चलावा, हम जानते ना यही। अनपढ़ तो आवे क्या रे? इतना बड़ा मिस्त्री होते ना, गाड़ी गैरेज खोले होते। वहाँ सही बोहर जिन कसा है। सही भैया, सब खड़ी करवा साइड है। ठीक है। टोपी पंचरियो बनवावे के बा। बनावत है। बनवा। मिस्त्री भी देखा ओके पंचरिये। देखत है, देखत है। ई का करते मिस्त्री? पंचर देखत बाटी यार। मिस्त्री एकदम पगलई है का, तोहके मिस्त्री बनाई दिहे? एका पानी में डाल देखा, देखत है पंचर। अच्छा, पानी में डाल देखा के बा। और को? देखत है। यार, एकदम तू पगलई है का? हमार कहा के मतलब, हमें हवा भर तब पानी में चेक करा। अच्छा, हवा भर चेक करे के बा। और का? हे भगवान। अरे मिस्त्री, तू रहा दे, हमार पंचर वंचर बना, हम लेके चला जा दूसरा दुकानी बनवा लिए। पंचर बनवा जुटी यहीं। यार, रहा ये एक तरीका और बा हमारे पास। का हुआ? दिखा दूर कर, हाँ। ये देखा। अभी का करते हैं? पंचर देखत है। हमारे हाथ बनवा के हम बनवा रहे दूसरे दुकान, समझा? बड़का मिस्त्री आना भा। बनवा सौरे अंदर मन पड़ गया है तू मिस्त्री, पता के तो मिस्त्री बनाई दिए। पागल कनी के हम जा दूसरे दुकान बनवा लिए।